अरे दखिनहा, खुश होवे के बतिये बा। हाँ, हम बहुत खुश है आज। हाँ, हमरे झिनकुआ के पापा हमें हनीमून ले जाते, हनीमून। ई का? हनीमन? हनीमन का हो, हनीमन? अरे दखिनहा, तू पागल होइ गया बाटू। हनुमान नाई, हनीमून। हाँ, ई जानत, ई जो शादी वादी होइ जात, ओकरे बाद लड़की लड़का जाथिन, लेकिन हमार शादी वादी भय तो हम जाए नहीं पाए। ई नाते हमें झिनकू पापा अब लइके जाते हनीमून। हाँ, भतार काटो, बड़की जीजी बड़ी खुश हैं। उ बड़कनू जात होइहैं कहूँ से और मिले, एन्ने एन्ने उ करे ही नहीं से बजाए ही। हाँ, हनीमून लइके जात हैं, बढ़िया आई हैं हनीमून जाए वाली। अरे बड़की जीजी, तो तोहरे शरम नाई लागत? बेटवा पतोह सब आछत तू हनीमन जात हियो, हाँ? बड़ा हनीमन, तोहरे लाज शरम खतम होई गे। ए भतार काटी दखिनहिया, ते हमार खुशी कब्बो देख पाए रे कि आज देख पाइबे, हाँ? ते चाहते नहीं है कि हम जाई घूमे टारे, हाँ? चाहते नहीं है। अरे बड़की जीजी और दखिनहा दोनों जनी का बातचीत होत बा, हैं? का बातचीत होत बा? अरे आवा ललकी बहिनी आवा, देखत हियो दखिनहिया के हमार खुशी कब्बो देख नाई जात। हाँ, हमार झिनकू के पापा हनीमून ले जात हिन, और ई हमें उल्टा सीधा कहा दिए। अरे कहा बड़की जिज्जी, उल्टा सीधा वाली बतिये हो। ललका जिज्जी, ये हनीमन जात ही, हनीमन। बताओ, ई बुढ़ौती में हनीमन जइहैं, हाँ? कि तो हमरो लोग का लेके जाए। अरे हनीमून पे खाली मर्द मेहरारू जात हिन, हम तोहरे सबका कैसे लेके जाई, हाँ? कैसे लेके जाई? और का बूढ़ पुरनिया, इतनी सुंदर स्मार्ट हम हई, बूढ़ पुरनिया होई गए। अरे दखिनहा, मने कहा तोहरा वो अकिल कहाँ गए बा? मने मैं हनीमून जात हई तो उनके साथे जाबू? हम्मे पता बा बड़की जीजी हनीमून पे लड़का लड़की जात ही। हाँ, और का? घिर्राऊ के बेटवा पतोह गए रही ना। हाँ, हनीमून पे हम्मे पता बा। अरे अब हमू तनी मनी पढ़ी लिखी है और का? दुई उई तक पढ़ लिए है तो हम्मे कुल पता वता बा। दखिनहिया हमला तो एकदम नहीं पढ़े बा। तब कुछ नहीं जानत। हाँ, तोहरे सब पढ़ी लिखी हयू, सुंदर स्मार्ट हियू, हम नाई पढ़े लिखे हई। हाँ, तो हम नाई पता बा कुछु। बड़ी आई है सब जनी पढ़े लिखे, ये हनीमन पे जात ही, बताओ हम लोग कैसे रहब? कहो भतार काटो दखिनहा, तोहरे लोग का चक्कर में कहूँ जाई ना, हाँ? कहूँ जाई ना, जिंदगी भर ही रह जाई, तारे घूमे ना जाई, हाँ? झिनकू के पापा हमरे गए जींस खरीदे, जींस। हाँ, हनीमून जाब तो जींसिया हुआ पहिनब। हाँ बड़की जीजी, जींस खरीदे गए हैं। जींसिया आई जाई तो हमहू दिखायू। हाँ, जींसिया की और का? अरे बड़की जीजी, स्कर्ट और टॉप ले ले, तोरे ऊपर बड़ा सुंदर लागे। हाँ, हाँ, ललका, तू ही तो जाना, तू जींस खरीदे गए हैं और टी शर्ट और नाइटी खरीदे गए ना। झिनकू के पापा हमरे, हम पहिने बहुत सुंदर लागे, स्मार्ट लागे ना। कहो ललका जीजी, ये मोटको भैंस हई भतार काटो, ये जींस टॉप पहिन पइहैं, हाँ? जींस टॉप पहिन के घूमी, इनके बुढ़ौती में जवानी छाए बा। अब दखिनहा तू ही तब खाए भर का पावत हो, तुमसे का मतलब बा? चाहे जींस पहिने, चाहे वैसे रहे, तुमसे का मतलब बा? का रे दखिनहिया, का तुहन बतियात है? यहाँ तनी देख, यहाँ बताओ। नाई बड़की जिज्जी, कुछु नाई बतियात है। हाँ, जब हनीमून जाए लगू तो हमरे सबका बताए दू, हमरे सब जात तुम्हें छोड़ी आई। हाँ। बड़की जिज्जी, जतना घूमू टहरियो, हाँ, कुल झिनकू पापा मोबाइल पे फोटो खींच लियो, बड़कनू तो मोबाइल लिए ही बड़का, कुल फोटो खींच लियो, अब आ दिखायो, हाँ। हाँ, ललका कुल, हाँ, तोहरे के लोग खातिर लइबो करब चीज, हाँ। अभी कहाँ ले जाती हनीमूनवा नाई बताई है ना, हाँ, कि कहाँ लेके जात है, शिमला लेके जात है, कि कहाँ लेके जात है, कि नैनीताल लेके जात है, हाँ, अभी नहीं का नाई बताई है। अरे पहिले जाई के बड़की जीजी घूमी आओ, देखो तुम्हें बड़कनू गोला ना दिए तुम्हें, तब हम लोग का दिन संभाल लाई। कुछ कहे रे दखिनैया, कुछ कहे है? नाई बड़की जीजी, तहार तो दिमागवा हमरा ही में रहा था कि हम ही हरदम कुछ ना कुछ कही था। हाँ, हम कुछ नहीं कहते, कहा था जाए घूम टहरी आओ भाई, सही बात है, जिंदगी हुआ है, जिंदगी भर तो चुलिया में रह गऊ। हाँ, ये बड़की जीजी, तो जौन गनवा गावत हो तनी सुनाई द्या। हाँ, तनी सुनाई द्या, बाहरवा तक सुनात रहा। हाँ, सुनाई द्या गनवा। अरे दखिनहा ललका, जौन तो लोग कहबू तौन हम करब, हम बहुत खुश हई। ए राजा हमके बनारस घुमाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा, गोदौरिया के मीठा पनवा खियाई दा, गोदौरिया के मीठा पनवा खियाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा। आगरा के मीठा पेठवा खियाई दा, आगरा के मीठा पेठवा खियाई दा, ए राजा हमके बनारस घुमाई दा। ये बड़की जिज्जी, बड़ा नीक गायू, बड़ा नीक गायू गनवा। अइसन बा बच्ची, जा तोहन लोग, अब हमहू जाथी कपड़ा उपड़ा पैक करे के बा, रख लियई। हाँ।